वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। भाई? हमार पैसवा ना देबे? दे देब भैया, तनी थोड़की दिन और गम करे रहा। देखत है इतना हम मुसीबत में चलत है मर्दवा, तोरे शर्म ना आवत हो, कर्जा दे दिया, रोज रोज मांगत है यार। अरे मर्दवा, रोज तोहरे मुसीबत देखी, हमें काम पड़ल बाटे तब न मांगे आयल बाटी। तो कलिया वही ना रहे, कहे रहे भैया एक आध महीना रुक जात, का आज हम बियाह पैसा धरे है घरा में। ऐसे तू पैसा ना देबा ने? अरे मर्दवा, देब काहे ना, तोहार कर्जा नहीं देब ना भैया, एक महीना के समय दे दे, अगर कर्जा तोहार जुगनू भाई हम ना दे पाए, तू हमार खेती बाड़ी कुल हड़प ले। रुको, अब तोहार कौनो उपाय करही के पड़ी। उपाय करे का चक्कर में पड़ा है यार? सोनू, ए सोनू भैया। का हो? भैया, एक जनी हमार पैसा ले हैं, देत ना हैं, वो हमार पैसवा निकरवा देते हैं। पैसा तोहार निकरवा दे, लेकिन 50% हमें चाहिए। ठीक बाटे भैया, तू अपन 50% ले ले हा। 50% में से एको परसेंट अगर कटौती भई, तोही गोली मार देब। नहीं भैया, ऐसन दिने ना आई। चला, हमरे घाव लागो, हम ना जा पाती, हमार चेलवा जातो, पैसा तोहार निकरवा दी, 50% के दे दे। चला भैया। जा। मेलू, ए मेलू, निकला बाहर रे। पैसा तुरंत दे। अरे भैया, काहे बंदूक तानत है? इनके पैसा का इंतजाम हम कर ले, हला पकड़ा। को भैया, कैसे तोहे 50% देई, खुल्लत ना बा। कै रुपया बा? 1 रुपया बाटे, 50 पैसा तू ले ला, 50 पैसा हम ले ली। अरे, इतना बड़ा तू बदमाश बोलवा के लेकर आए, 1 रुपया निकलवा दिया। का करी भैया, जवन रहा उहे निकलवाई। और तो हम पहले ही दिन आए, ला दे।